वहाँ सबेरे सबेरे बहिनी हाथ पाँव धोएन तौन वहाँ जड़ाए गएन बिटिया। हम कहन ला पाँव उठाए उठाए सेंक लेई। का करे अम्मा, ठंडी में तनी सेंक ले, सेंक ले उठाए उठाए। कहाँ गए लड़िकवा सब? का जनी कहूँ घूमत टहरत होइहैं, इनके तउ जाड़ू नहीं लागल लड़िकवन के। हाँ, नहीं तउ कही चलो आगी लगे बैठा, चलो आगी बुआ बैठी हुआँ, तब बैठती नहीं, सब पतंग पुतंग उड़ावे में जुटिया, कहत नाही अम्मा आज खिचड़ी आही दादी हो, हम ना हियाँ बैठबै। नाही, सही है अम्मा। अब तोहिन बता, जब हम पंचे छोटी छोटी रहन त कहाँ हम पंचन के सबन के ठंडी लागत रही। हाँ, बताओ, हइये है। अच्छा बता, चाह पी लिए बिटिया, पिए कि नहीं पिए? हाँ, पी लिया बे भौजी, बनावत तो होई अंदर, भीतरे घुसी तो बनावत है। हमहू चली गए ना, वैसी तो दादी कहती, हम कहन ला घूमी आई, टहरी आई, ओका धुंधा उंधा कहन दे आई, ओके घर मा पतोहिया है नहीं, एको बनाइन सनाइन है नहीं, तो हम कहन ला दे आई जा, तो फिर आई। चाहे नाश्ता नहीं भवा, कहाँ गई? अरे कही तो है अम्मा, बनावत है भौजी अंदर। मने अतनी देर होई गई इनके सुपनखा के, हमें बिटिया का चाह पानी नहीं दीनी। अरे सुपनखिया के नानी, अरे चाह पानी दया मोरी मोटकी कहिया बिटिया कहिया लइके आओ। वहाँ अतनी देर खाई लेती हुई अपने ससुरिया मइहाँ। आई खिचड़ी करती नहीं कि चाह पानी लइके दई दिया जल्दी सबेरे सबेरे नंद का खवावा पियावा। ई बहुत लापरवाही करती जानी बूझ के नानी होरी। अरे रहे दे अम्मा, जानी माँ तोहिका बिटिया कहिया ना चिंता टेंशन है मोहानी है। अरे अब बनावत चुनावत ओहू के चार ठई लड़िका भौजी के सुबेरा में उठी है, बासन नासन मांजिस, टहल बूत करिस, थोड़ा बहुत हमहू करवाई ली ना। अब बनावत है, चाह बनावत तो है, समझे बूझे के चाहिए। नान नान लड़िका वहू के तो है, आखिर कौनो चड्ढी पहनाई रही, हगाई मुताई शौचाई रही, का हुआ? तोय काहे काम कराए रही? तोय का को कहा काम करावे कहीं? अरे मोटकी, हैं? नैहरे आई मने चुप्पे बैठ के खा, काम करे कौनो जरूरत नहीं भौजाइन के साथे। करबे कहीं ससुरी। अरे नहीं अम्मा, ई बात तो गलत है, ई भी नहीं बोला जात है। भौजाई यहीं तो का, वो तो इंसान आही, चार पाँच ठे लड़िका उनके बिचरियो के का हमका मेहमानी करेंगे, हम लड़िकन कहीं सबेरे में ठंडी में यहाँ देखें, कौनो उठ गवा, कौनो का कर रहा, कौनो का कर रहा, चीं पूं लगाए हैं, आ काम धंधा ना कराई तो का हुआ, अच्छा थोड़े लागत ऐसे बैठ के खाई में। अब चार दिन का आई तब बैठ के यह जौन है खाई नहीं सकता मोटकी, यह तो और। हले दीदी चाह ला आना, का अम्मा माँ चोका रहतू तुम हो? अरे सबेरा में सबेरा जनतू इतना काम धंधा रहा था, तुम तो और चोकरा करतू। घर घर का बहाई लीला बहिनी, कहूँ सास पतवाहन नहीं पटी जाए तो। ई का रे सुपनखा के नानी, खाली चाह लइके आए मैं बिटिया का पियावे, हैं? तुमका नहीं जान परत कि हमार बिटिया आई है मेहमानी में, यहाँ पकौड़ी सकौड़ी तल लई, तनी कुछ खवाई पियाई दई, खाली चाह लइके आई भाई। देखे बिटिया, यही खातिर नहीं का कही था, तो कहत कि अम्मा बिना मतलब का बरबरात ही, बिना मतलब का कौनो सास पतवाहन का बरबराई नहीं सकत बिना गलती के। गलती ना रहे नानी के ना तो इनका हाथन में धर के हम चली, हम फूलन पर राखी। अरे अम्मा बरबरासी ना, हमहिन कहेन ना है कि हमें गैस वैस बनत है, अब खाली चाह बनाई दिए, पकौड़ी सकौड़ी ना बनाए, हमार खाए के ज्यादा मन नहीं, काल संझा का बरा वरा खाई ली ना, तन वह खाना नहीं पचा, तुम और पकौड़ी सकौड़ी खवावे में लागी हो। ए, बीमारी मार करवैया हो का हमका? ला, ला भौजी ला चाय पी लेतई। देख लिया दीदी, बिना मतलब का, बिना मतलब के बुढ़ंचा यही तरह चोकरा करती है। इनका समझाए बुझाए के जाए, अबके तई जाए अपने ससुरे तब। बिना गलती के पहले जनिया सुनिया ना का बात है, का बात नहीं। पहले टिकी टिकी लगावे लगी हैं बूढ़ा टूढ़ा। ई जब दीदी मना कर दीन तो कसक बनाई दे पकौड़ी सकौड़ी, हैं? बिना मतलब कहीं हमका बीमार थोड़ा करवावे के अपनी दीदी का। हाँ, सुपनखा के नानी, तुम तो छुट्टी पाई गई नहीं बहाने कि चला बनावे चुनावे छुट्टी मिल गई। ए अम्मा, तो और मारी चोकरा था। रहे दिए ना, काहे लिए सबेरे सबेरे पर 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 मचाए है। जहाँ दुई रोज रुके के हम एक रोज मैया बहन चली जावे हैं, नहीं तो। यहाँ आए तो यहाँ सुकून से नहीं, यहाँ हाल ससुरे में, यहाँ नैहरे में, कहूँ ठिकाने नहीं बिटियन का। हेलो, हेलो, हाँ, हाँ, छोटकी। अरे नमस्ते बहिनी, नमस्ते। का होई रहा, त भौजइवन का मौज ल्यात होई खूब। का मेला देखा जातू? अरे बच्ची बहिनी बताए हो तू कहाँ का देखा जाई हो? का का तीकन का लाग है? तो का करी हो फिर? जा फिर देखी आन जाए। हमहूँ चली। अच्छा चला फिर तैयार होके आई था भौजी उनका लइके। चला हुआँ मिला हुआ सब जनी। हाँ, वही चौराहे पर मिला, हम ऐसे निखरी, तुम अपने नैहरे से निखरा, हुआँ मिला जाए। देखी आवा जाए बच्ची बहिनी, बहुत दिन से मेला नहीं देखा गा। तो ठीक है, रखी था। अरे दीदी, मेला देखा चली है, तमहू के लिए चला दीदी, हाँ, हमहू जाबे, तुम्हें देवरानी से मिल लिया बाय। अरे काहे नहीं भौजाई, चलो चला जाए, देखी आवा जाए मेला, मैं देवरानी हो रही होती। मंझिला आई रही वैसी पर नैहरे से, छोटका आई रही, सब जनी चलो मिलके देखी आवा जाए, वहाँ चौराहे पे मिली है सब जनी। जा दीदी, हमका कहाँ अम्मा जाए दे, हमरे नसीब में नहीं मेला ठेला। आई भौजी, तुम तो ही बात करते हो, ए अम्मा, जा दिया ना भौजी, कहिया लड़का देखे ही है, भौजी देखे ही है, हमारे साथे ऐसे कहाँ इनका बिचरियो जाए का मिला था। जाते नहीं जे का जहाँ जाए, हम कहूँ का पकड़े हन का? चलो भौजी, चलो, अम्मा परमिशन दे दी, तैयार हो जा फटाफट। सही कहे अम्मा, तो फिर हम जाए तैयार हुए हाली से, लड़कवन का तैयार कर दे, खाना वाना बनाई खाई लिहा तुम, हम पंचे जाई मेला देखे, वहाँ चाट चाउमीन टिक्की उक्की खाए उबे जाए, नहीं हियाँ से खाना खाए बनाए के जब पेट भरा रही तो वहाँ का खाबे? हाँ जा सूपनखा, जाओ, जाओ देखी आ जा, जाओ। बनाई लिया खिचड़ी फिचड़ी बनाई खाई लिया, जाओ। ए तोहू न चलती अम्मा? अरे बहिनी होरी, तुम पंचे जात जा, ठंडी का महीना, हम कहाँ जाबे ठंडी में यहाँ, वहाँ ठुठुर जाई, ऐंठ बरर जाई, ऐसा नहीं है, नहीं तो भगवान का प्यारी होइ जाए इतनी जल्दी। जात जा तुम पंचे। चल भौजी जल्दी झटपट तैयार होइ जावा, हम तो नहाए धोए के बैठी गए ना। चल फिर यह धोती पहिरे रहबे, चलो चला जाए। अउ बता छोटका, निकी तरह तुम अपने नैहरे में खिचड़ी उचड़ी करियो कि नहीं करियो? अरे का बताई बड़कई जिज्जी, हमसे हाल चाल ना पूछो। कमेंटवा में यहाँ देख लिया भैया बहिनी उनके हाल चाल, सब समझ जइहो कतना स्वागत सम्मान भवा हमारे हियाँ। हाँ, कतना स्वागत सम्मान करिन सब भैया बाबू बहिनी उनसे पूछ लिहो। हाँ, यस का होइगा बच्ची छोटकी? अरे कुछ नहीं पूछो बड़कई जिज्जी, तो अच्छा ही है, अच्छा ही है, इसे भले अपने ससुरिन में रही था। तुम बता बड़कई जिज्जी आपन, तुम्हार खिचड़ी बढ़िया भई? अरे हमार तो बहुत बढ़िया भई, हमार भौजी बहुत मेहमानी करिस, खिचड़ी बनाइस, संझक बरा सुहारी बनाइस, सब कुछ बनाइस, अब बहुत अच्छे से मेहमानी करिस हमार। तुम्हारी मंझला कही बीते भई खिचड़ी? अरे बड़कई जिज्जी हमारी बढ़िया भई, एक तरीके से ठीक है भई है। का बतावे नैहरन के हाल चाल, भौजी उनके बुराई न करे के, हे तुम्हारी भौजी बैठी बगल में। हाँ हाँ बता भैया। अरे चलाए रहा भैया, यक्का तांगा वाले भैया, हाली हाली चलाए रहा, जल्दी में आलम पहुँचाओ। ए बड़कई जिज्जी, जल्दी तुमसे दूरी रहे ना, अपने नैहरे मने नहीं लागत रहा। अबे लौट के जाए, दो चार रोज और रहे, अम्मा हमार वाकत नहीं, हम चली आई। आ तुम कब जइहो ससुरिया? अरे चला जाई, काल वाल का विचार रहा है, चला जाई, तुमहू चलिए बच्ची, अकेले हमका नीक ना लागी। चंपा बहिनी होरी हुआँ बनौटी खाती होइहैं। ए बड़कई जिज्जी भाई, अत्ते दिन से दूरी रहा गवा, ती गौनई वनई सुनाओ, ते गावा जाए, तई बजावा जाए तो रास्ता कटे। छम छम नाचे ललन की बुआ, ललन की बुआ, भैया के घर में भतीजा हुआ, भैया के घर में भतीजा हुआ। छम छम नाचे ललन की बुआ, ललन की बुआ, अरे भैया के घर में भतीजा हुआ, भैया के घर में भतीजा हुआ। कोई ढोलक कोई मंजीरा बजावे, कोई ढोलक कोई मंजीरा बजावे, मंजीरा बजावे। कोई ढोलक कोई मंजीरा बजावे, ताली बजावे ललन की बुआ, ललन की बुआ, भैया के घर में भतीजा हुआ। ताली बजावे ललन की बुआ, ललन की बुआ, भैया के घर में भतीजा हुआ। छम छम नाचे ललन की बुआ, ललन की बुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ, मेरे भैया के घर में भतीजा हुआ। बहिनी आओ, चला तुमहू पंचे सब जनी आपो लोग मेला देखिया चला भैया होरे खिचड़िन का मेला लाग हमें यहाँ आस्तिकन में यहाँ। ता सब जने बहिनी होरी भैया बाबू होर सब जने देखिया चले। भैया बहिनी होरे सबका मकर संक्रांति, हैप्पी मकर संक्रांति, बहुत बहुत बधाई। उम्मीद करित होई आपो लोग खिचड़ी अच्छे से मनाए होई। हमार तो खिचड़ी जौनी तना बीती आप लोग जनते हो, बड़कई जिज्जी तो अच्छी बीती गई नैहरे में, हमारी नहीं अच्छी बीती है। बाकी जौन है आप लोग की उम्मीद करित होई अच्छी बीती हुई है खिचड़ी, बरा सुहारी, दही बड़ा, माठा सब जने अच्छे से खात होई हो, खिचड़ी खात होई हो सब जने। हैप्पी मकर संक्रांति, हैप्पी खिचड़ी सबका।